भरा बा कलसवा मा पानी हे अवसनी मैया। भरा बा कलसवा मा पानी हे अवसनी मैया। सबका दिहियो माई मांग भरी सिंदूरा। सबका दिहियो माई मांग भरी सिंदूरा। हमहू का दिया हम जानी हे अवसनी मैया। हमहू का दिया तऊ जानी हे अवसनी मैया। हमहू का दिया तऊ जानी हे अवसनी मैया। भरा बा कलसवा मा पानी हे अवसनी मैया। भरा बा कलसवा मा पानी हे अवसनी मैया। हाँ दैया जीजी। अरे बड़की जीजी, अबहीं तू टिकना टकना करतिया है? अरे दखिनही, यहाँ रंगा लगावत रहन बस और तैयार होइ गए हैं हम। जा बड़की जीजी, तू का जानी केतना टीम लगावत हो सजे धजे में। का जानी कवन मेकअप करत हो, कवन लाली लिपस्टिक लगावत हो। चंपा वंपा दीदी कब से तैयार होइके आके बैठी है। का रे दखिनही, सब आइ गए हैं दुरदुरिया चबाए वाली? जा बड़की जीजी, मने तुहे झूठै लागत बा। अरे बड़की जीजी, वही सब कब्बे ना आइन, रंग वंग लगाए के बैठी है। और कहो बड़की जीजी, तू हुआँ ना रंगा लगाए पावत रहे हो, हियाँ कवन जरूरत बा रंगा लगावे के? अरे दखिनही, मने अब्बा महू लगाए लिए भाई। अब एकदा यहीं लगाए लिए, अब तो तिनची जल्दी होइ जाए हुआँ लगावे में। अच्छा बड़की जीजी, जवन टीका टाका के होए, जवन लगावे के होए, हाली करा। 2 घंटा से सब आए आए बैठी है, और अबहीं तहार मेकअपै ना होइ पावत बाय। का जानी कवन सजाई सजत यहाँ। अच्छा चल दखिनही, चल बैठाओ सबका, हमहू आवत है। जल्दी चला बड़की जीजी, सब ऐसे ही पालती है। हाँ हाँ चल दखिनही, आइ गए, आइ गए। चला जीजी चला, शुरू करा, कब से सब आए बैठी है। का रे ललकी, सब जनी आए हैं, हमका तो कम लागत ये है। हाँ तो वहाँ हो हमारी जान सब। हाँ हो जीजी, हमहू को लागत बा सब ना आए हैं। एक, दुई, तीन, चार, पाँच, छः, सात, आठ, नौ, 10। अरे बड़की जीजी, पूरा एक जनी कम है। हे बहिनी, के ना आए बा हो अबही? अरे बड़की जीजी, अबही नकछेदी के पतोहिया ना आए बा। हाँ हो जीजी, तब्बे कम लागत आई रहा, तब्बे कही के ना आए बा। अब उनके तो और नानी के डुअला ना सजाए आवत। अरे काव करे हो जीजी, मारे टहल रहत है अकेले बेचारी, काव काव करे। घर से लई बहिरे कुल काम तो अकेले करत है बेचारी। हाँ हो जीजी, बहुत काम करत है मुला बेचारी। देखा बहिनी, कब सजाए हुआ थिन, कब आवा थिन। सब जनी हमहिन का अगोरत रहे, लिया हमहू आए गयन। कहो दुलहिन, तोका तो कहे रहन 7 बजे तैयार होके चली आयु। अरे तो का करी हो जीजी, हमार खेतवे बड़ी दूर बा, लेके गए हन अपना बुढ़ऊ ताई चाय, वही में देर होई गए। अरे चला चला बहिनी, कौनो बात ही नहीं ना। हे बहिनी, सब जनी रंग वंग लगाई लिया जा। अरे जीजी, रंग वंग सब लगाई लिहिन। हाँ तो सिंदूरवा लगा लिया जा सब जनी। तो बोला बोला अवसान मैया की जय हो। जय हो अवसान मैया। जय हो अवसान मैया। बोला सच्चे दरबार की जय। हे बहिनी, का जनी कहा हो अवसान माई कथवा? ए बहिनी, ये नहीं बड़की जीजी जानत हिन बढ़िया बढ़िया कथा, ये नहीं कहे। हे बहिनी, का हमहिन जानी थी नीक नीक कथवा, तोहरे सब नाई जानती हो। अरे बड़की जीजी, मने तू कथवा सुनबू तहार अलग बात बा। हाँ हो बड़की जीजी, तू ही तो बढ़िया बढ़िया कथवा जानत ही अवसान माई के। जा बहिनी, जब तोहरे सब ना सुनबू तो हमहिन का सुनवहिन का पारे। हाँ हाँ सुनावा हो मालकिन, सुनावा, तू ही सुनावा। अच्छा ठीक बा, हम कथा सुनावत है, मुला तोहरे सब हुकारी भारत जाए भाई। हाँ हाँ बड़की जीजी, कथवा शुरू करा, कढ़ावा हमरे सब हई ना हुकारिया भारत ते। जय हो अवसान मैया, जय हो अवसान मैया। तो बहिनी, ई कथा आए दुई देवरान जेठान के। हाँ हाँ जीजी, हाँ कहे जा, कहे जा। तो बहिनी, एक गाँव में एक परिवार में दुई जनी रहत रहिन देवरान जेठानी। हाँ जीजी हाँ, मने एक्के घरे में के रहिन, लेकिन दोनों जनी चूल्हा अलगे अलगे जलत रहा। मने बड़की जीजी, दोनों जनी घर अलगे अलगे रहा। हाँ, रहिन तो एक्के घरे में के, लेकिन घर दोनों जनी के अलग अलग रहा। हाँ हाँ, तब जीजी? त मने बहिनी, जवन जेठानी रहिन ही, वे बहुत अमीर रहिन ही। बहिनी, वनके महला दु महला घर बना रहा, नीक नीक नौकर चाकर रहिन ही, मान के धन संपत्ति रहा हा। बहिनी, वनके घर में कौनो चीज के कमी नाहीं रहा कि कौनो चीज के कमी हुए। मने बड़की जीजी बहुत अमीर रहिन का? हाँ बहिनी, पूरा गाँव भरे में इहे जान लिया कि उनके जेठनिये रही सबसे अमीर। हाँ तो जीजी, तो कहे जा। अब बहिनी, जवन देवरानिया रही, उ बेचारी बहुत गरीब रही। उ बेचारी एक ठो टुटही फुटही छानी छप्पर में रहती रही। अहि रे मोरी मैया, गजब बेचारी। का करे बेचारी, इहे मजदूरी धतूरी कइके कमाए कमाए लावत रही, अपने के दहरा उदहरा खवावती रही, और जवन रूख सूख बचे अपना खाती रही। हाँ तो जीजी, तो? मने बड़की जीजी, जेठनिया ना खबर लियत रही देवरनिया के। बहिनी, जेठनिया इतनी अमीर रही है, गाड़ी घोड़ा रहा, नौकर चाकर रहिन, राशन पानी रहा भरपूर। मुला वका अपने देवरनिया से कौनो मतलबे नाहीं रहा हो बहिनी। ये बहिनी, जे अमीर होइ जात है, वका अपने अमीरी पे घमंड होइ जात है। नाही हो बहिनी, मुला ऐसा नाय करे चाही केहू के साथे। बहिनी, जेठान जवन रहिन, उनके त बढ़िया तल्ला दू तल्ला बना रहा, नौकर चाकर त रखे रहिन, बढ़िया आराम से बना बनावा पावे, खाए और खाए के सोए जाए। हाँ जीजी, हाँ, कहे जा, कहे जा। आ जवन देवरनिया रही बेचारी, उ बेचारी जाए गाँव भरे मा सबके किया मजदूरी धतूरी करे। लेकिन बहिनी, देवरनिया बहुत मेहनती रही है। हाँ जीजी, तो बहुत मेहनती रही बहिनी, मजदूरी धतूरी कइके लइके आवे, अपने केदारा क बनाए बनाए खवावे, और जवन बचे तवन अपना खाए। और बहिनी, एक ठो टूटई फूटई मड़ई रही, वही बेचारा सोवत रहिन आपन। और सोवत का रहिन बहिनी, टूट फूट मड़ई रही, जब पानी वानी बरसे लागे त कुल टपर टपर घरे भरे में चुए। अही रे मोरी मैया, गजब। मने पानी वानी बरसे त घरे भरे में चारी वार पानी चुए। त बहिनी, यही पनिया में के सोए पाए? इहे जान लिया बहिनी कि सोवे नाय पावत रही देवरनिया बेचारी। पूरी रात बेचारी जाग जाग पूरा घरे भरे में उहे पानी काछे। हाँ, तो बड़की जीजी? त बहिनी, ऐसे ऐसे इनके गुजारा होत रहा, मजदूरी धतूरी करत रहिन आपन। अब बड़की जीजी, उनके मनसेधुआ का करत रहा? मने वै नाय कमाई धमाई जात रहे? अरे बहिनी, वनका बतवहिन का भुलाए गएन। अरे बहिनी, वै बीमार रहत रहे, उनके होए गवा रहा कैंसर। अही रे मोरी मैया, गजब दुर्दशा रहा बेचारी के। हाँ, तब बड़की जीजी, तब का भा? त ऐसे ऐसे बहिनी दिन बीतत गा। एक दिन के बात या बहिनी, बैठी रही बेचारी संझा के अपने घरे में खटिया पे। हाँ, तब बड़की जीजी, तब? अगर अब खटिया लगाए के बैठी रहिन बेचारो, सोचती रहिन अपने बारे में। तब का भा बड़की जीजी, तब? त बूढ़ा जवन बाय देवरानी घरे पहुँचिन, कहिन, "बहिनी, बहुत जोर भूख लाग बाय, कुछ हुए तो दे दिया, एक आध रोटी खाई ली।" हाँ, तब? त बहिनी, देवरानिया बेचारी गरीब रहबे करी, सोचती बा का दियबे करी बूढ़ा का, हमरे लगे त खाए के वैसे कुछ नहीं ना, का कहाँ से दी बूढ़ा का? अब बूढ़ पुरनिया मनई हुए, इनका त मिनहौ नाय कह सकी थी। दिया खाई है दशा। हाँ बड़की जीजी, तो? तो देवरनिया बेचारी बूढ़ा के लइके गए घरे में बैठाइस। कहिस, "बैठा बूढ़ा।" कहती है, "बूढ़ा बैठा, बैठा, कुछ बनाई ली, दुई रोटी खाई लिया।" हाँ, तब बड़की जीजी, तब का भा? तब बूढ़ा का बैठाई दीन अपन खटिया पे। तब बहिनी, ये ठंडिन के दिन रहा, बेथुआ उथुआ खोट के लाए रहिन, बेचारा धरे रहिन। हाँ, तब बड़की जीजी, तब? इहे बेथुआ उथुआ खोट के धरे रहिन, वही के बनाई रहिन अपन साग, और जवन थोड़ा ढेर चाउर धरे रहिन, बनाई रहिन भात। हाँ, तब बड़की जीजी? तब बहिनी, साग वाग खूब बढ़िया के छौंक भूज के बनाई, साग और भात तैयार करीन, बनाई के लइके गईन बूढ़ा के दिहिन, कहिन, "लिया बूढ़ा, खाई लिया।" अब बूढ़ा बढ़िया खुशी मना गया, खाई ली। लिया बहिनी, कुछ तो खवाइन कम से कम, मने बूढ़ा का भूखी नहीं जाए दिही। हाँ, तब बड़की जीजी? हाँ, तो जब बूढ़ा साग भात खाई लीन भाई, खाए वा के अघाई गईन। हाँ, तब बड़की जीजी? त एतने में होइगा बहिनी राती। अब बूढ़ा कहती है, "कहाँ जाबे करी बहिनी? बहिनी, हमरे अखिया से नीक के देखात ना, और कहाँ जाबे करी अब रतिया में? बहिनी, यही सोवे एक ठिकान मिले तो सोवाई देतिउ।" हाँ, तब का भा? त बहिनी, देवरानिया इहे सोचती बा कि टूटही फूटही मड़ई बा, कहूँ पानी वानी बरसे लागे। जब बहिनी बरसे बरसे लागे तब त बड़ी जहमती हुए। मुला बहिनी, जवन बा देवरानिया मिनहा नाय करिस बूढ़ा का। कहिन, "ठीक बा बूढ़ा, यही सोई जा। अब भाई एतना अंधियार भवा बा, कहाँ जाबे करबू? बतिया त ठीक है बा, यही सोई जा बूढ़ा।" मुला बहुत नियक इंसान रही। त बहिनी, बूढ़ा खाए पी के सोए गइन वही खटिया पे। और देवरनिया जवन बाय बैठ के बूढ़ा के गोड़ वोड़ मीजे लागी आपन। बूढ़ा मिनहा करे, कहे, "रहे दिया बहिनी, जा तू सुआवा, रहे दिया गोड़वा ओड़वा दबावे का।" मुला बहिनी माने ना देवरानी, मने बूढ़ा का बढ़िया मीज खूंदी दीन, बूढ़ा सोए गइन। बहुत बढ़िया करी मुला। त बहिनी, जब बूढ़ा सोए गइन, त जवन देवरनिया बा, देवरनिया वहू का ओंघाई लागे लागे, वनहू गइन सोए। हाँ, तब बड़की जीजी? त देवरनियो का लाग गए ओंघाई, वनहू सोए गइन भाई। त बहिनी, दोनों जनी सोए गइन, और जब रात के 12 बजे के टेम भवा, त एतने में बहिनी बूढ़ा के आँखी खुल गए। राती में उठिन और देवरान का जगावे लागिन। हाँ, तब बड़की जीजी? मने बड़की जीजी, बूढ़ा उठाइन देवरनिया का? हाँ, त बूढ़ा देवरनिया का उठाइन, कहिन, "बहिनी, हमार बहुत जोर पेट ऐंठत बाय। बहिनी, अब रतिया में हम कहाँ जाबे करी, हमका नीक के देखाबो नाय करत है।" त बहिनी, देवरनियो कहती बा, "बूढ़ा, यही रतिया में कहाँ जाबे करबू? आपन जवन बा यही अंगनवा में बैठी जा, और बिहान सुबेरवा हम साफ कई देबे। अब एतना राती होत बा बूढ़ा, रहे दिया बहिरे बहिरे जाए का, आपन यही अंगनवा में बैठी जा, बिहान हम लीप लाप के साफ कई देब।" हाँ, तब बड़की जीजी, तब का भा? तब बहिनी वही अंगना भरे में बूढ़ा जवन आपन बाई निपटाई लिहिन। बहिनी जब निपट लिहिन तो वही लागे सोई गइन। मने बहुत सेवा पाती करी बेचारी। ये बहिनी, बूढ़ पुरनिया मनई सेवा पाती करहिन का चाही। तो बहिनी दोनों जनी सोई गईन। और जब सुबेरे दौरानिया उठी और उठते भरे में बहिनी दौरान के नजर बूढ़ा के ऊपर गए, तब बहिनी देखती है खटिया बूढ़ा हइये नहीं। अब उनके बहिनी हलचल मच गए। अरे मुला बड़की जीजी, कहाँ गइन बूढ़ा? अरे बहिनी, अगवा सुनबो त किहनिया। हाँ, हाँ, सुनावा बड़की जीजी, सुनावा। त बहिनी चारों ओर नजर दौड़ावत है, कहूँ बूढ़ा देखाई नहीं पड़ती है। अब बहिनी जैसन गोड़ नीचे धरिन खटिया के। हाँ, हाँ, तो जीजी, तो? त बहिनी जैसन गोड़ नीचे धरिन, उनके नजर नीचे परा। तब तो बहिनी उनके मुँह खुला खुला रहि गए। अरे बड़की जीजी, कौन चमत्कार होइगा? जतना भा जगही बुढ़िया पट्टी करे रही, बहिनी, यह जाना कि पूरा घरा भरे मा सोना, चांदी, हीरा, मोती, मने कुल घरा भरि गवा रहा हीरा, मोती, सोना, चांदी से। अरे जीजी, बहुत नीक भा, बहुत नीक। मने अवसानी मैया जवन बाय दर्शन दइ दिहिन देवरानिया खिया। हाँ बहिनी, हाँ, दर्शन दियबै करी। बहिनी, जवनी वार देवरानिया जाए, वही वारी सोना, चांदी, हीरा, मोती पारा बाय। यह जान लिया बहिनी, देवरानिया का सगरो गरीबी दूर होइगा वही दिन से। अब उनका जेठान तो 2 तल्ला के घर बनवाए रहिन बहिनी, आ ई बनवाइस 10 तल्ला के घर, बढ़िया चमचमौआ घर। देखा बहिनी, ऐसे हुअत है, ऐसे हुअत है अवसान माई कृपा। त बहिनी घर वर बनवा लिस देवरानिया, वहू के नौकर चाकर लाग गइन, ढेर कुल्ले राशन पानी होई गवा, बढ़िया नौकर चाकर रखिस, गाड़ी घोड़ा रहा वकरे। तब बहिनी जब इतना अमीर होई गए, इतना बड़ा घर बनवा लिस 10 तल्ला के, तब बहिनी जब वकर जेठनिया देखिस, तब त बहिनी उ होई गए पाइया। तब बहिनी जाए के जेठनिया पूछे लागे अपने देवरानिया से, कहो कैसे तू इतना अमीर होई गयू, कैसे इतना बड़ा घरा बनवाई लिहू, तोहरो खिया गाड़ी घोड़ा होई गए, नौकर चाकर होई गए, आखिर तू इतना धन दौलत कहाँ से पायू? लिया ले बहिनी, अब दसा देखा। पहिले तब अपना बड़ी मजा करती रही। तब बहिनी जवन देवरान के साथे भवा, अपने जेठान से बताइन कि दीदी ऐसे ऐसे बात बा, और ऐसे हम अमीर होइ गएन, हमहू अपन नीक नीक घर बनवा लिहन, नौकर चाकर रख लिहन, आ जवन बाय गाड़ी घोड़ा खरीद लिहन। मने बड़की जीजी देवरानिया जवन बाय अपन कुल राज बताई दिहिस जेठनिया से। हाँ, कुल राज बताई दिहिस। त बहिनी जेठनिया बड़ी चालाक रही। बहिनी पूछे लागिन देवरानिया से, कहाँ रहिन बूढ़ा, कहाँ मिलिन ही, कैसे यह है? हाँ बहिनी, चालाकिया त वहै लगाए रही। नहीं बूढ़ा का। हाँ बहिनी, चालाकिया त वहै लगाए रही। त बहिनी देवरानियो परिचय कराए दिहिस बूढ़ा के कि ऐसे ऐसे यह है बूढ़ा। त बहिनी ऐसे ऐसे 2 दिन बीत गया। तीसरे दिन जवन बाय जेठनिया जवन रही, वहाँ गए बढ़िया बेथुआ उथुआ खोट के लाई आपन। बेथुआ उथुआ खोट के लाइन बहिनी, वनहु बनाइन खूब बढ़िया के साग और भात। अब बूढ़ा का बलाइन, बनाए बनाए के बढ़िया दीन, खाइन बूढ़ा। बूढ़ा खाइन पीन, अपना खाई। त खाए के एकरे बाद में दोनों जने सोई गईन। और बहिनी जेठनिया जवन रही, रही बड़ी घमंडी। हाँ, तब बड़की जीजी ता? त बहिनी ऐसे दोनों जने सोवत रहिन, और जब 12 बजे के टेम भा, तब बूढ़ा उठी राती में। जब राती में उठिन 12 बजे, त कहती है, "बहिनी हमारे पेट ऐंठत बाय।" अब बहिनी रतिया में कहाँ जाबे करी, नीक के हमका कुछ देखाबो नाहीं करत। तब बहिनी ये जेठनिया तो जनती रही सगरो किहानी, जैसे जैसे इनके देवरान करे रहिन, वैसे वैसे बहिनी एनहु करे लागी। कहती है, "बूढ़ा अब कहाँ जाबे करबू, यही अंगनवा भरे में जवन बाय आपन निपट लिया, बिहान हम सफा कइ दियबै।" देखा बहिनी है, देखा दसा। तो जवन बाय बहिनी बूढ़ा मान गई। अब बहिनी जेठानी जवन बाय लालची रहबे करी। कहती है, "बूढ़ा माई चाहे अंगनवे भरे में कइ दिया, आ चाहे पूरा घरे भरे में कइ दिया, कौनो दिक्कत नहीं ना बूढ़ा माई, बिहान हम साफ कइ देबै।" ये बहिनी वही धना के लालच में रही, धना के। हाँ, कि चारी वरिया कइ देइहैं तो चारी वरिया सोना चांदी होई जाए। तब बूढ़ा माई बहुत खुश भइन, कहिन, "ठीक बा बच्चा, ठीक बा।" तब बहिनी जेठनिया के जवन बाय बहुत दूर लई में घर रहबे करा खूब बड़ा के। तब पूरा घरा भरे में बूढ़ा जवन बाय सब जगह ही लैटरिन कइ दी। तब फिर बहिनी खुशी में नहा के दोनों जनी सोई गईन। तब बहिनी जब सुबियर भवा तब जेठान के आँख खुली। बहिनी ये पहिले बूढ़ा का नाई लखिन, ये पहिले चारी वार नीचे देखाई लागी। बहिनी देखाई लागिन केतना सोना चांदी, केतना हीरा मोती भवा बा हमरे घरा भरे में। अब बहिनी बूढ़ा जवन बा वे त जनती रही सगरा चलकिया, काहे से वे अवसान माई रही। अरे जीजी, यह जान ला कि अवसानो माई के साक्षात दर्शन पाई गए रही, यह बहुत बड़ी बात बा। बहिनी, घरे भरे में जौनी वारी जाए तौनी वार उहै लैटरिंग। बहिनी, घरे भरे में जौनी वारी जाए तौनी वार उहै लैटरिंग, उहै लैटरिंग। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। यस मनई साथे ऐसन चाही। अरे तो जीजी, जवन कहा बा, लालच बुरी बला है। अरे बड़की जीजी, जैसा लालच करिन जेठनिया वैसा पाइ गई। यही के मारा बहिनी, हम तो कहित लालच नाय करे के चाही, हाहा नाय फैलावे के चाही। भगवान जतना दियत है वतना में खुशी रहे आपन। आपन जवन रूखा सूखा पावे तवन खाए के खुशी रहे। जय हो अवसानी मैया, जय हो अवसानी मैया। हम तो यह कहित ही कि हे अवसानी मैया, कि जैसे अवसान माई गरीब दौरान के साथे करिन, वैसन हे अवसान माई सबही गरीब के साथे चमत्कार करा जाए माता जी। जय हो अवसान मैया, जय हो अवसान मैया।